अरे बप्पा, लड़कियो बोलइहैं, खाली से बैठे रहा जाए, देखा देखा जाए, चला जाए घरे। अरे भैया देखो, चाय पानी तो होइ गए, बिटियो का बोलाओ और देखा उखा जाए। जाओ मलकिन जाओ, बिटिया के बोलाओ। बच्ची, आओ यहाँ आओ, चली आओ। नमस्ते, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। भैया ये हुए बिटिया, देख लियो। अब भाई देखो, हमरे घर भरे तो लड़का पसंद है, अब बिटियो पसंद कइ लिए तब फिर कुछ बात आगे बढ़े। हाँ, बिटिया तो हमहू पसंद बाय। बहिनी, तुम्हें पसंद है लड़का ही लागे देख लियो। हाँ नाही जैसन हुआ मुँह पर बताओ। अब हम काव कही मम्मी, तुहे कहो पापा का पसंद हुए तो हमहू पसंद बाटे। देखो मम्मी पापा का साथे नाई रखे जिंदगी भर, साथे तोहरे दुइ जने के रखे है। दुइ जने आपन देखो, देख दाख लियो, ठीक ठाक हुए ना हुए जाओ अलगे बतुआई लियो, पसंद हुए तो फिर हमरे सब हाँ करी। हमरे मम्मी पापा के पसंद है तो हमहू पसंद है। नहीं बिटिया, ऐसन कुछ नहीं है, ठीक है? तुम्हरे दोनों जने के साथे रहे के बाटे, तोहरे दोनों जने आपस में बातचीत कर लियो, और अगर ई हुए कि हाँ एक दूसरे के लायक हो तो आपन बात आगे बढ़ावा जाए। मम्मी पापा आज है काल नहीं रही हैं। मम्मी पसंद बाटे हमें। हाँ तो हमहू का पसंद ही। और एक काम करो, फोन नंबर आपन दे दियो, बाकी मम्मी उम्मी बतुआई लीन करिहैं तुमसे। अच्छा ठीक बाटे, अब्बा नंबरवा दे दीत है। और बताओ बिटिया काव करत ही, कै मा पढ़त ही शायद? बाबू साहब देखो, नर्सिंग में ही एडमिशन करवाए दिहन बाटे, पढ़ाई थे। तो ई तो बड़ी महंग पढ़ाई है, कितना फीस उस लागत होई? हे भैया, हमार ओत्ते औकात नाई है कि हम अतना महंगी महंगी फीस जमा कर पाई भाई। 1.5-1.5 लाख साली में लागी, बाकी हॉस्टल खर्चा और कुल खर्चा, ड्रेस खर्चा दुनिया के लागी, तब कहाँ हम दे पाई भाई? अत्ता हम धनी नाई है। अरे आप कंजूसी ना करो, आप जब सोचबो तब कुल कह ले जाबो, कौनो बात नहीं। आखिर में पतोहिया तो तोहरे पड़ी, नौकरिया तनख्वाहिया आई तोहरे ही आई ना, कौन हमरे ही आई भाई? नौकरिया तो तोहरे आई, अपने बेटवा को ना पढ़ौते हो तू। अबहीं काव कही, खर्चा उर्चा तो बहुत है भाई, अब काव कही। चलो बाबू साहब, ऐसन है ना कि जैसे एडजस्ट कर पावा जाई, करा जाई। फिर जब ब्याह व्याह करे के है तब फिर बातचीत करब, तो फिर बताई वही लागे भी समझ लियाई। काहे से हमरे बड़ी बहिन जौन है, वही कुल खर्चा पानी उठावत ही है, तो बाबू साहब वनहु से एक दाईं समझे बिदा बहुत जरूरी है ना। लाओ घर से दूर आई गए हैं, अब लगाई फोन, देखी का करत बाटे। घंटिया जात है, उठावत काहे नहीं बाटे। हेलो। हाँ हेलो, पहचाने? हाँ, वही ना नंबरवा जब देहे रहा तो नंबर हम सेव कइ लिहे रहेन ना। और कहो हाल चाल, का हाल चाल है? और बताओ हाल चाल कैसन हो? हाल चाल ठीक है, का कही मना कहत रहा आई तुम्हें देखी, ड्रेस में कैसे अस्पताल में जात है, कैसे लागत है सबके बीचे महिया, बहुत नीक लागत है सफेद सफेद ड्रेस। हमरो कामना रहा कि हमार मेहरारू वैसे साहेब बनी रहे, चार मनई आगे पीछे लागे तब मजा आवे। कैसे मजा आई? तोहार दादा तैयार ही ना है खर्चवे दिए कहिया कि आगे कुछ पढ़ी लिखी, हमहू कुछ बनी, नौकरी चाकरी पाई, ढेर रुपया कमाई, अच्छा अच्छा जगह घूमा टहरा जाए, खावा पिया जाए। हमरे बहुत कुल तमन्ना रही, लेकिन तोहार दादा कुल पर पानी फेर दिहिन। अब मजबूरिया तो हइये है, जाहिर सी बात है, घरहू खर्चा है, बहिन का पढ़ावे का है, सब बीमारो रहत हिन, कमाई अत्ता कौनो है नहीं ज्यादा, खेती बाड़ी में कतना आखिर में पैदा हो जात है, धान वान पता नहीं, पानी बरसे ना बरसे, का हुए, कतना भरे के पड़े, तब कैसे भाई हाँ हाँ भर लिए कि जौन है पढ़ाई। अरे अपने दादा से कह दियो, तोरे दादा कमाई है, कह दियो पढ़ावे, समझो। हमरे दादा पढ़ावे तो पढ़ाई ले जाते चुकते ना, लेकिन बियाह गौन करे का पैसा वैसा हइये ना है उतना, अपन थोरे थोर बटोरत बाटे, फिर छोटकी बहिनिया के पढ़ावे के बाटे, तो कुल बहुत परेशानी है। छोटके भावे के पढ़ावत है, सबका पढ़ौते तो है, फिर खर्चा पानी इतना कुल्ले रहत है। अब देखो अब का कही, अब कैसो पढ़ी पाओ, पढ़ो नहीं, आमदनिया तो ना आई है हमरे हियाँ। अरे पदारथ भैया, बहुत दिन बाद ही आयो भाई, कहाँ ऊपर आयो तो पता नहीं कहाँ ईद के चाँद हो जात हो, इतना दिन से फोन करत करत कहाँ हो, कहाँ हो यार? का करी मिट्ठू भैया, कामे काजे में ऐसे बाज रहे के पड़त रहा, अब काव कही। और बताओ, बिटिया के सदिया कहूँ तय वही की हो? बिटियवा के देखेन है, लड़कवा तो ठीक ठाक है, लेकिन वो कहा थे पढ़ावे वाला खर्चवा नहीं दे पाइब। हम सोचे न सदिया कह दी तो अपन घर वाले बोझ उठाइए, हम हल्लुक हो जाबे। तो का भाई, मने तय वही की हो? अब तय वही का बातचीत चलत यह दिन ठिकाना कौनो धय नाई गए है। अब अगड़ित पे छड़ित है कि मान लिया सदिया कहू दियो, खर्चवा हम ही देखे के पड़े, तब कैसे देख पाई भाई? तो यही नाते कुछ समझ में नाई आवत है। अरे तब हमसे बताए होते हो, अतना बढ़िया लड़का है, का कहियो, बिल्कुल धनी घर के है, जान लो करते उरते नाई, लेकिन अब हम कहि देब तो नाही नाई कह पइहैं। बहुत बड़ आदमी है और खर्चा तोहरे को दोनों बिटियो के पढ़ाई के खर्चा दइ दिहैं। उन्हें तो पढ़ी लिखी पतोह चाहिए, उन्हें कुछ चाहबो नहीं करी, दहेजो वहेज नहीं मांगते। वो कहते खाली हमें पढ़ी लिखी पतोह चाहिए बस। अरे पदारथ भैया, तब तो उन्हीं बतिया कराई देते हो। हाँ, ऐसन घरे शादी हो जाए तब तो हमार टेंशन ही खतम हो जाए। पापा, हमार शादी देखे ना जाओ कहूँ, हम कहूँ करब नाई शादी वादी, जाने हम करब तो जहाँ देखे हो वहीं करबे, बाकी हम कहूँ नाई करब वरब शादी। अरे तो देखबे तो किहे रहे हैं, देखे तो पचासों जगह ही देखा जात है, जहाँ फाइनल होई तहाँ बियाह करब। अभी कौन बात कही हो कि देखे चला आवे, मान लिया चलो फोन नंबर ले लियो, अब उन्हीं से बियाह करबू, ई कौन बात कही हुआ? नाही पापा, वो हमें पसंद बाटे, उनसे हम बतवाइत बाटे, जानो, हम बियाह करब तो उन्हीं से करब, बाकी केहू से नाही करब, कहूँ बियाह हुआ हमार देखे ओखे ना जाओ पापा। हाँ। ए सीमा, ते चुप रह, चटर पटर, चटर पटर बोल ना जाने की नाही। ते इतना समझ ना है, तो करे लड़का है ते। जहाँ हम बियाह देखा, तोकर पप्पा बियाह देखे, अच्छा देखे, वही बियाह करबे हम। जाने की नाही, बड़ी प्यार मोहब्बत ना, बड़ी बातचीत वाली होई गई बाटे। पकड़ के टांग फाड़ के हम बहाई देबे लागे तहार। हाँ। मम्मी, हमरे समझ है कि नाई है, लेकिन हम बियाह वहीं करब, जानू। राम पदारथ भैया, चलो लड़का देखाओ, हमें ओका फाइनल करी, वह बउरही, जानो, लड़के हुए, लड़के की बुद्धि है, न भी समझ ना आए आगे पीछे। ठीक है मिट्ठू भैया, वो तो बिल्कुल जान लो घर के मनई हुए अपने। मम्मी पापा से कह दियो कि हमार बियाह देखे न जाए, हम केहू से करब वरब नाई, लड़का हमका पसंद बाटे। जानू, चाहे वह पैसा दे पावे हमरे पढ़ाई लिखाई, चाहे ना दे पावे, चाहे तू दियो चाहे ना दियो, हम सब कुछ पढ़ाई लिखाई छोड़ दियब जानू, लेकिन हम बियाह उन्हीं से करब मम्मी, उन्हीं से हम बियाह करब, बाकी हम केहू से ना करब। जहाँ तोहार जबान है वहीं तोहार जबान रहे। अब दोबारा हम ई बात तोहरे मुँह से नहीं सुना चाहित है, जानू कि ना? ऐसन तोहार जिंदगी बर्बाद हुआ देखब कि तोहार जिंदगी बर्बाद हुआ हम तमाशा देखी? जहाँ तोहार बाप जात है बियाह देखे, चुपचाप मारी का है, ठीक है, वहीं तू बियाह कर लियो। तोहार आँख दीदा फूट गया है। हमार माई बाबू रहे, हमें लड़का नाई देखाई ना, और तू देखत है तोहार दादा कितने उम्र का है और हम कितने उम्र के बाटी, लेकिन नहीं, हमरे मम्मी पापा जौन पसंद कैली तौने से हम बियाह कैली हन। आज हम देखो राज रजित बाटे, कौनो प्रकार का हमें समस्या है, दिक्कत है, परेशानी है? कौनो परेशानी नहीं है। मम्मी, ई बताओ, तोहरे समझ नाई है। हमें उ लड़का पसंद है मम्मी, चाहे उनके कुछ धन दौलत हुए चाहे ना हुए, कुछ ना हुए जानी, लेकिन हम बियाह उन्हीं से करब। आजकल के जुग जमाना में यहाँ धन से आदमी नाई हुअत है, आदमी से धन हुअत है। चुप रहा, अपन जबान समेट के अपने जबानी में धइ लियो, जानियो। बहुत तू समझदार बाटू। हमार सपना रहा कि डॉक्टर बने, लेकिन इनके दिमाग में यहाँ गोबर भरा है, बुद्धि नाई है इनके तनिको भर 5 पैसा कहिया। जाओ अपन बात मानो, पापा के समझाए नहीं पावत बाटे। हेलो। हाँ, बताओ। बाबू, बतावे के ई बाटे कि हमरे मम्मी पापा दूसर लड़का देखत हिन हमार बियाह करे के लिए। ई काहे कहिया? देख देखाई हमरे यहाँ भय रहा, बातचीत हमरे यहाँ भय। पूछ गए रहा कि तुम्हें पसंद है नहीं बिटिया, तो हमरे सब कहबो कि ना पसंद है, तुहू कहू पसंद है। जब सब पसंदी के पसंदा होई गए, तब अब का वंते ही रहत है। और धनी घर पाई गए है, एकरे नाते करत बाटे, लेकिन हम बियाह कहूँ करब नाई, हम बियाह करब तो तू ही से करब। अब भाई देखो, धनी घर मिल गया है तो जाओ कइ लो भाई, तोहरो जिंदगी और बढ़िया होइ जाई। मोहाइत तो हमहू तुहे है, लेकिन अब का कह सकित है, अब उतना हमरे नाई धन दौलत है कि पढ़ाई लिखाई पाइब, नौकरी उकरी दवाई ले जाब भाई। तो अब जस सोचो तस करो। सोचब वोचब कुछ नहीं, हम बियाह करब नाई, हम करब तो तू ही से करबे, चाहे दुनिया में चला जावे दिया कि हाँ हमार बियाह, लेकिन हम नाई करबे। अब मान लिया हमसे बियाहवा करबू तो एक बात जान लो भाई, पैसा कौड़ी हमरे है नहीं, आधुनिक सुविधा कौनो घरे है नहीं। हमरे हियाँ उहे है कि भैंस बान्ही है, गोबर पाथे के परी, कुल करे के परी भाई, खेती किसानी वाला घर हुए, पढ़ाई लिखाई पाई नहीं कि साहेब होइ जाबू। तो भाई हमरे हियाँ तो समस्या हुई तो रही तकलीफ। तो ना हो, ठीक है, मोहात ही हमें, हमहू चाहत रहन बियाहवा तुहीं से करी, लेकिन अब भाई देखो केहू ठीक मिला था तो कई लो, काव कही, तू खुश रहो, ये हमहू चाहित है। तब हम तुमसे अलगे होइके नाई खुश रह पाइब, जानो। देखो, अगर तू हमें मोहात हो, ठीक है, तो हमार कहा मानो, तू बियाह जहाँ तोहरे महतारी बाप तय करे, वहीं लोग कहे, समझो, महतारी बाप जौन तोहार करिहैं, अच्छे करिहैं, महतारी बाप के बुरा नाई चाहते, जानियो, तो जौन आपन कहाँ जहाँ करत हुए, तहाँ जाओ कइ लो बियाह, हमें जाओ भूल। हाँ बाबू, तो एक बात तू हमारा सुन लियो, तुमका तो हम सात जन्म तक नाई भुलाए पाइब, और बियाह हम वहाँ करब नाई जहाँ हमार बाबूजी गए देखे। जानो, हम माहुर खाए लियब, ठीक है, अपन जिंदगी खराब कर देब, अपन जिंदगी गंवाए देब, लेकिन हम बियाह कहूँ नाई करबे, करबे तो तू ही से करबे। बाबू, हम बतुआत बतुआत घरे आई गयन बाटे, मम्मी हमरे हाई नाई घरा। जानो, लागत हैं। का रे, तोका हम 50 दफा कहेन, वही लइका से बात ना कर, वही लइका से बात ना कर, लेकिन तोकर आदत नाहीं मानत है। ठीक है मम्मी, अब तू कहत हो तो हम बात उनसे नाहीं करबे, जानू। लेकिन ई बताओ, जहाँ पप्पा गए रहे, का भवा? जहाँ तोकर बापा अबकी गए रहे लड़का देखे, लड़का बहुत नीक बाटे, घर परिवार बहुत सुरेमन बाटिन जाने, और बहुत सुख सुविधा रही तोका उनके घरे, बहुत सुख रही। जान ले कि लीपे सैंते नाहीं है कि हाँ अंदर कोठरी में लीपे सैंते क हुए। हाँ, बटन से खाना पानी सब बनत बाटे, कपड़ा लत्ता धोए क नाहीं रही तोका, जाने। अब जाबे तो रानी बन के रहबे, रानी बन के इनके घरे। ठीक है मम्मी, अब जौन तू कहबो तौने करब, लेकिन लड़कवा काव करत है? लड़कवा कुछ नाहीं करत है, लेकिन धन दौलत अधिकार है, जानियो, बढ़िया है, परिवार भी बढ़िया बाटे। ठीक है अम्मा, तब ये काम करो, उनके नंबर हमें दे दियो, बतवाई उनसे, हो सकत हमार जियरा लाग जाए, लाग जाए तो और अच्छी बात है। हाँ ठीक बाटे, नंबर बरे तोकरे बापा का आवा दे, नंबर देवाई देई और बातचीत ते कर, बढ़िया से बात करे जाने कि नहीं। लड़का भले नाहीं कुछ करत बाटे, कम से कम तोका पढ़ाई लिखाई देहैं, परिवार वालन के नौकरी चाकरी लाग जाई, चार पैसा तोकरे हथवा में रही, तो फिर लड़कवा करे कुछ चाहे ना करे, तोकरे सथवा रही, वही बहुत बड़ी बात बाटे। जाने, रानी बन के रहबे, रानी। ठीक है मम्मी, हम बढ़िया से बात करब। अब जैसे तोहरे पाँव कहबू वैसे हम बतुआब, वही करबे हम, अपने मन के मम्मी कुछ न करब। हाँ तो तोर बापा गए, कुल तय तमाम कइ आए बाटे, दिन ठिकाना धइ उठा है, गए बाटे कहा से लाओ टेंट वाले यहाँ से टेंट वेंट बनवाई देई, जनरेटर बनवाई देई, और सब मिठाई उठाई, कारीगर वारीगर यहाँ सबके यहाँ गए हैं कि लाओ आज बनवाई दी, दिनों नीक बाटे, तो बनवाई के जब अब्बा आवत है तब हम तोका नंबर देवाई देई थे। जाने, और नीक के बात करे, तनको लप्पू चप्पू वाली बात तो न किहे, जाने, न तनको एटीट्यूड देखाए। बहुत नॉर्मल होइके बात करे, काहे से परिवार बहुत बढ़िया मिला, ऐसन परिवार मिलिहै नहीं, बहुत किस्मत से मिलत बाटे परिवार, जानियो। ठीक है अम्मा। हेलो बाबू। हाँ बोलो। ये काम करो ना, तू चला आओ, हमें भगाए ले चलो। ई तो नाहीं होइ सकत हमसे। देखो, जौन हमरे महतारी बाप कहिहैं हम उतने करब, और हम अपने महतारी बाप के इज्जत गंवाइब नाहीं, समझो? पता नहीं कैसन तू बिटिया है कि जौन सोच लियो कि भगाए ले चलो, ऐसन तू सोच कैसे लियो? तो भगा के नाहीं लेके चलबो तो बियाह कइके ले चलो ना। अब बियाह का मने दुइ दुइ बारात तोहरे हियाँ आई? जब एक ठो दिन ठिकाना धरा है, जहाँ बियाह करत है तहाँ बियाह करो, जाओ भाई। हमार तोहार नाहीं अब चल पावत, अब का करी? हम तो चाहत रहेन रहो, देखे आए रहेन, लेकिन अब तोहरे दादे तो इनकार कइ दीन, हमरे तो दादा हाँ किहे रहे। हमरे दादा नाहीं मानत है, तब्बे तो हम कहित बाटे कि हम वही करब नाहीं बियाहवा, चाहे जवन होइ जाए, चाहे हम मार डारे, काट डारे, मार लाशिया कइ दिए, तब्बो हम वही बियाहवा नाहीं करब तो नाहीं करब, नाहीं करब, नाहीं करब, नाहीं करब। जाने हो, हम बियाह करबे तो तुहसे करबे। हमें एतराज थोड़े है भाई, तोहरे दादा माई दूसरे दिन तय कइ दीन, दिन ठिकाना धइ दीन, सुना है कुल बनावे नहावे लागे हैं, सट्टा उट्टा सब कुछ, तो भाई हम का कह सकित है? अब जौन होए के रहा होइ गए, और अब कुछ होए भरे खाए नाहीं, ठीक है? अब जहाँ होत है तहाँ चुपाई मारे कइ लो, और का कह सकत हो? अब हमरे हियाँ करते तो भाई हम तो कइ लीत, नाहीं पढ़ाई लिखाई पाइत, गरीब मनई है, लेकिन कौनो बात नाहीं है, हम तो तैयार रहबे किहन, लेकिन अब गरीबे के कदर नाहीं है, हमरे यहाँ नाहीं करिहैं तो का करी? ठीक है, अच्छा तब अब देखो हमरो तेरिया चरित्तर। रहो, रुको, अब हम मामला फिटियाइत बाटे, टेंशन ना लियो, तोहरहू सब का सोचबो। धरे ही उनका नंबर, अब उनकी लगे हम फोन लगाइत है। आय, फोनवा काहे नहीं उठावत है? दुई बार लगाई चुकन, घंटी पूरा पूरा जात है, उठैबे नहीं करत है। आज जब तक नहीं उठाई नहीं तब तक हम फोन लगाई। हे भगवान, भगवती माई उठाई लेते फोनवा तो बहुत नीक रहा, सीधे हम 1.25 किलो लड्डू चढ़ाई तोहरे स्थाने पर। हेलो। हाँ, का हाल चाल है? बिल्कुल रहाइस नाई है का? अरे कुछ ही दिन के बात ही है, हमरे यहाँ कुल बन ही गए, वीडियो कैमरा और जनरेटर और हलवाई सलवाई कुल बन गए। तोहरे यहाँ कुल बन गए कि नाई अभी? हाँ, बनवाए तो कुल हमरहू यहाँ जात बाटे, लेकिन हम सोचत रहेन कि तुमसे एक ठो बात ही बतावे के रहा, बताई कि ना बताई? अरे बताओ, बताओ, ऐसन कौन बात होई गए? कुछ विशेष आइटम चाहिए भाई का, भेजवाई दी? नहीं, ऐसन कोनो विशेष आइटम नहीं चाहिए हमें। ठीक बाटे, हम बतावा ही चाहत रहेन तुमका कि जहाँ हमार पहले बियाह तय रहा, हम उनसे बतुआइत बाटे। तो ठीक है, बतुआओ, हम बतुआए से रोकेन थोड़ा है, देश दुनिया सबसे बतुआओ, बतुआने का होत है, बिल्कुल बतुआओ। बतुआए के मतलब ही बाटे हमार कि हम उनका मुहाइत बाटे बहुत ज्यादा, जानो तो हम बियाहो उनहीं से करबे। तो एका तुम्हें पहले में बताओ चाहत रहा, अब जब कुल तय तमाम कइ उठा, सब बयाना दे उठा, तब तू बतावती हो। अतना दिन से आखिर में हमहू से बातचीत करत रही हो, तब तू नहीं बता पाए रही हो। घरा भर हमरे सब हमें धमकियाए रहे, डरुआए रहे कि कोनो बात कहियो ना, लेकिन अब हमरे नाई रहाइस रह गए तो हम केन लाओ बताई देई, हम बियाहवा करबे तो उनहीं से करबे बियाह। तो ठीक है भाई, हमा कौन बात है, उ सच कह दी थी, जाओ वहीं करो जहाँ करो, जबरदस्ती थोड़े हम बियाह करे आई। पदार्थ भैया के बताई दी थे, सनेस तोहरे यहाँ दे दिया था, वही तय कर आए रहे, उन्हें बताई दी थी कि भैया ऐसन ऐसन बात ही है, और बल्कि तुम्हारी रिकॉर्डिंग सुनाई देबे कि बिटिया यस कहा थी, अब हम तो बियाह नहीं करबे, अब जहाँ मर्जी हो तहाँ करें तोहरे महतारी बाप। ई बताओ, आज आज 2 महीना से हम तुसे बतुआइत है, जौन में बतुआइत है, तुहे नहीं समझे के चाही? तू तो समझे के चाही, नासमझ तो हो नहीं, लड़िका तो हो नहीं दूध भरे कहिया। तो तू 2 महीना से बतुआते का करे रहिउ? जब तू जानत रहिउ, तू अंते मोहात रहिउ, अंते बतुआती, तो हमसे का करे बतुआत रहिउ? तो 2 महीना तू नहीं बताए पाए रहिउ? चली वही गिचिर गिचिर बतुआए। चलो रखो फोन, न करब बियाह तोहरे यहाँ, हमहू के बाउन जनी मिली हैं। हाँ ठीक बाटे, रखो। गुड, बहुत बढ़िया किया। हे मिट्ठू भैया। हाँ भैया पदार्थ, आओ आओ, बड़े मौके पर आयो। ऐसा मिट्ठू भैया, एक नाते हम केहू के रिश्ता उश्ता करावे में बाझित नाहीं, जिंदगी में पहली बार तू खास रहे हो, तो हम रिश्ता कराए ना, होइ गए, हमार नाक कटि गए, उछल गए हमार पगड़ी। अरे का भा भैया पदार्थ, का वैसन होइ गए? जौन नाई हो तौन होइ गए, समझो, उसट होइ गए शादी, इतना मेहनत से कराए ना शादी, उसट होइ गए 2 मिनट में। उसट होइ गए? ई काहे उसट कइ दीन? का बात है, तो हमें ज्यादा दान दहेज दे वाला केउ मिल गए, का बन है? दान दहेजे खातिर नाई उसट भए, तोहार बिटिया फोन किहिस है, सारी रिकॉर्डिंग हमरे पास भेज दीन। तोहार बिटिया फोन करके कहिस है कि पहिले वाले से कहूँ बतुआत ही वह, वह बियाह उनसे नाई करिहैं, वह पहिले वाले से करिहैं। का कहे वैसन कही? रुको, इन्हें काट ढारी थे आज। बताओ, कितना मेहनत से इतना बढ़िया घर तय किए रहन और इन्हें कुछ समझ में नहीं आए। ए सिमवा! मिट्ठू भैया, ये कहे आए रहन, कहीं ना जाओ, कही दियो उसट है, तो बताई दिहन तुम्हें भैया, अभी शादी उसट होइ गए, तू जानो, तोहार काम जाने, और हम चलेन अपने घरे। बड़े दबाव कराए रहन, देख लियो, जिंदगी में ना ऐसन लड़का पाइबो, ना ऐसन घर पाइबो, लेकिन उहे उहे भाई, जेकरे किस्मत में जौन लिखा होई, उहे तो होई। सिमवा, ना सुनत है रे? का हुआ मम्मी? भौजी हमार माई, तू का फोन कइके बताई है? जब मम्मी हम तुहसे 50 दफा बतावत रहन, पापो से बतायन, तोहरे दोनों जने नाई मानत रहो, तो हम फोन कइके वहीं बताई दिहन। ठीक बाटे, चलो, चलो वही कह दीत बाटे, लेकिन एक बात जान लियो बच्चा, तू दिन दिन झंखबो, दिन दिन पछताबो, और ना रतन के आंसू आई तो तू कह दिहु, ई जौन प्यार मोहब्बत वाला भूत तोहरे सवार है ना, ई मात्र 10 दिन में उतर जाए का है, और 10 दिन में जब उतर जाई ना तो वह नून तेल लकड़ी याद आई, जुहावत जुहावत जिंदगी बीत जाई, टेंशन तू लियो ना। देखा था सीमा बाबूजी, सुनत हो? अरे बिटिया माइस नाक पूछ हमार काट लिहिस, काट लिहिस। जितना प्यार से मैंने पालन रहा ना, और जितनी शौक रही कि मैंने डॉक्टराइन बनाई दिया, उ शौक हमार सारा मट्टी मिलाई दिहिस, जानो? ठीक है बच्चा, भोगो, कुल बान्हा तो रहबे कीन, वही डेटवे पर यहाँ कह दी थे, इनके यहाँ कह दी थे भाई, यही हमें बारात लेके चला, कुल बान्हा है तो कटाइब नहीं, अपन इज्जत तो हम गवाइब नहीं। अब के जानत है कहाँ कही थे भाई, वहाँ के बजाय यहाँ कह दिया भाई, ये वही। बप्पा, हम दुई रोटी में एक रोटी खाब, दुई धोती में एक धोती पहिरब। ठीक है, हमें पक्का महलात नाई चाही, हमें खाली केउ प्यार से रखे, हमें पेड़ के तरे रह के रही तो हम रही अबे, लेकिन हम बियाह वहीं करबे। बहुत देखेन अपने जिंदगिया महिया, जानियो बहुत उमरिया हमार होई गए बाटे, बहुत हम देखेन। बिना पैसा के प्यार कई दिन चलत है, कई दिन प्यार चलत बाटे, बताओ ये, जहिया प्यार खत्म होई ना, पेटे चूहा लोटी, वही दिन प्यार खत्म। तो बहिनी हो, ई रहा हमरे जिंदगी का असली कहानी। जानो तो हमार काहे मतलब है, भले तहार महतारी नाई है, मर गई बाटी, लेकिन तहार भौजाई जैसे कहे तैसे करो, अपने मन के कुछ ना करो। भाई भौजाई महतारी बाप बहिन बहनोई ये केहू बुरा नाई चाहिए कि बुरा चाहे। जानो तो जहाँ तहार भौजाई देखे सुने हैं, जहाँ तहार भाई देखे सुने हैं, वहाँ चुपाई मार के आँख मून के बियाह गवन कइ लियो। और प्यार मोहब्बत के भूत मात्र 4 दिन में उतरत है बहिनी। जानियो, दूर के ढोल बहुत सुहावन लागत है, लेकिन जब लगा बाजे लागत है तो बहुत बेकार लागत है। आज वह पावे हमें मार ढारे, हम पाई उन्हें मार ढारी। जानियो, नाई तो ऐसे उनके बिना रह नाई पात रहन, पगलान जैसे रहन, समझियो। और बाप महतारी के अपने एक बात नाई मानेन, जिद कई के बियाह वहीं किहन, जहाँ चाहत रहन। आज हम बढ़िया डॉक्टराइन हुई, जानियो, एसी कमरा में सोवत रहन। और जवन कह दियत रहन, तवन हमरे दादा माई भेजत रहे वहाँ से, जानियो, और बढ़िया घूमत रहन, मॉल जात रहन, पिक्चर देखे जात रहन। अब आज ये कंडा पाथी थे, लड़कन के जा सौकेरे बनाए खाना देई थे, सिलेंडर के पैसा नाई है कि गैस भराई लेई, जानियो, ये कंडा झुरवाई कहिया, तब वही लागे चूल्ह जारी थे। और जानत ही कैसे झुरवाई थे? सिलेंडर नाई है, खत्म होई गए बाटे, कम से कम 2 महीना भए खत्म भए। यह चूल्हा में अगिया सुलगाई दी था, वही के ऊपर लकड़िया धरी थे, कंडवा धरी थे, सारा दिना सुखात है। तब वो सजवक जलाए के बनाई था, सजवक बनाए हुई थे, तब फिर वही गांज दे थे, सुखात है। तब वही लकड़ी कंडा से सवेरे खाना बनाई थे। जाने तोहार भैया देखत है, एको रुपया कमाए ना धमाए। तो कहती नहीं उनसे कमाए धमाए बैठाए है हो। अरे हमार बहिनी थुअर कहित बाटे, कान कई दफा ही करती हमें मारिन होई सुअटा लई लई के, जानियो कि वो तो चाहत है हम घर से चला जाई, हम जौन कह पाई थे तौन हम करबे, लेकिन गलतियाँ वनहु हम जिद कइ के अपने माई बाबू से बियाह यहाँ किहन ना। हाँ बहिनी, तब और का, जे जे बिटियन का हम देखी थे अपने मन कइ करी हैं, ते ते झंखत हैं, उनके झंखे नाई वरात है। सुन लियो बहिनी, हम जवन नीक का लड़िका देखेन ना, हम कहे नाई चाहे इतना पढ़े लिखे नाई है, लेकिन परदेस है, कमात है, वहाँ वो जगह जमीन खरीदिन, घर खरीदिन, गाँव में घर दुआर बनवाइन, अपने बहिन के घर बनवाइन, अपने भाई के घर बनवाए दिहे बाटे, दुकान कराए है कराना के, और वहाँ अपना कमात है, बिहे है कि तनी सकल सूरत ठीक नाई है, जानो, ऐसा है सांवर सांवर, और उमरिया तनी होई गया है 30-32 साल का। अरे जा हमार बहिनी, सकल सूरत लइके चाटे का है, सकल सूरत से रोटी मिली, पेट में जाई, बताओ ई। और कहे नाई चाही बहिनी, हमरे ही सहेली रही, उनका हमरे साथे पढ़त रही, उनका बियाह उन्हीं खिया भवा। आज वह रानी बनी घूमत बाटी, और हम यही कानी बनी घूमी थे, गोबर पाथी थे। हमार मर्द 1 रुपया नाई कमाते कि 1 रुपया कमात हुए, जानो। सास ससुर देवर जेठा नंद अपने अपने घरे होए होए गए, सब लोग रानी बनी, हम यहाँ कानी बनी है।